आई गया यार, तोरे भौजी सही कहा, तो हिये किचो किचो तू कहाँ रहबे? एक कमरा मोटू के होइगी, एक कमरा गोधन की, और एक कमरा हमारा और इनकर होइ गया है। मतलब मोटू के गोधन के तोहर से कमरा बनी गवा और हम कहाँ गए? अरे यार। यार, तू जवान आए, मोटू गोधन बियाह ना होता, तब तक तू ही बरामदा में सोया, अबे अगवा बरामदा बनवाउब है। जब मोटू और गोधन बियाह होइ जाए, ओकरे बाद तू आराम से अपन खेते में बनवाए ले बढ़िया घर। आ जौन हमरे बजट रहे, हमहू दे के करबै। हाँ, हमहू से, तोरे भौजी सही कहत, जौन हमें से लगे रहे पैसे, जब घर बनवावे लगबे, तो जौन हो सके दे दी जाए। ये जौन हो सके तौन दे। अरे, तू पहिले शुरू करा, देखा, जौन हमरे सब रहे, हम सब देब, नाही नाही करते तो देब। मतलब अब तोहका सिर्फ हम इतना पैसा दे, रूम बनवाए, कहा था कि गोधन के बियाह होए, तब जाके हम घर बनवाउब। बियाह के नाम ही नहीं लेबे। अरे, बियाह के नाम नहीं, नाम नहीं। हमरे लेहे रहन बियाह। इतना पैसा कमाए के दे, कहा क्या? गोधन के बियाह होए, मोटू बियाह। मोटू बियाह होए, तब हम आपन घर बनवाओ, तो हमार बियाह बियाह, कब बियाह हमार? ये थोड़ा ऐसे बोला, अब कहा तो यार गोधन बियाह होए, मोटू बियाह होए, तब हमार घर बने खेते में, हमार बियाह कब होए? मतलब अब इतना पैसा दिहे घरे में। काका के, निरहू के, अब मोटू बियाह होए, गोधन बियाह होए। मतलब तो कहते कि इतना हम पैसा दिहे, अब तुम्हारा, हाँ, किसे काटते हम, अब तो कहता अलग बनवावा। नहीं। गोधन बियाह हो, मोटू बियाह हो, तब हम घर बनवाए, तब अब इतना पैसा हमारे ब्लॉग में आप सबका स्वागत है। अब कहा था कि गोधन बियाह हो, तब तुझसे कहूँ बनवाया। नहीं, अब इतना पैसा दे घरे में, अब हमार हिस्सा ही काट दे है। कहा ते है जवन है बरामदा में रहा, अब मोटू बियाह होए, गोधन बियाह होए, तब हमार घर बने खेते में, तब हमार बियाह कब होए? चला, चले। अरे वाह। चले। Ready, hello, hello, hello. Hello, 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 hello. यही तो कहा था। अरे, कहा था, मैं कहा। अरे यार। चला, चले। रुक जा। चल। चले। Ready. Hello, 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 hello. देखा। नहीं, हम आपको कुछ दिया नहीं। अरे, मोहब्बत अगर करते हैं कि। चला, हाँ, चला, हाँ, चला। Ready. Hello, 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 hello. मतलब इतना घरे में पैसा दे, और कहत बाटा हमका, रह यार, रुक जा। अब इधर गड़बड़ाए देते हैं सीन। कहा था इनमें तोहार हिस्सा ही नहीं है। जब बरामदा बनवाओ तो बरामदा में जवन आए, कहा था यार, रहा कि ready. Hello, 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 hello. अब इतना पैसा दे, कहा थे यहाँ घरे में, अबे, हाँ, हिस्सा ही नहीं आया है। हाँ, हिस्सा ही नहीं, चला। Ready. Hello, hello, hello. देखा निरहू, टेंशन जिन ला। हम कहाँ टेंशन हुआ, ये टेंशन बंद कर दे भाई, हम जनता ही है। अब रड़ुए मर भाई, हम घर दुआर बंद कर दे, तो आप है जाइए। अरे राजू, रड़ुआ न मरबा, बस जहाँ 2 साल के अंदर अंदर, 2 साल के अंदर अंदर मोटू और गोधना बियाह हुआ था, एकदम रेडी। जैसे कि साल तोहार घर बने, एक साल बाद तोहार बियाह हो जाए। हम अब घर दुआर, हम घर दुआर तो बनौबे नहीं कर पाए। आराम से जा, नारकुट काट ले। Oh, no, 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 no. घर दुआर बनवाई बनी, घर दुआर पर गोड़े बीस बाटी हम। आराम से रहा जा, फैलाई, फैलाई, अब हम कुछ नहीं देख, ठीक है, नहीं आई। चल, दे जा आराम। भाई, ये तो मैं नहीं जानता, सब सत्यानाश हो जाए, जानता, खत्म लग पाया। कहा सही महाराज। काटा है महाराज। ला पकड़ा, चला, सूरज भाई, अपन चली हो। काम है। चला, चला, हे, ये लगावा। का मोटू? भैया रे, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम प्रतापगढ़ी मोटू, यूपी 72। का करते हैं? बैठे हैं जैसे कुर्सी पे, गोलम भाई एक न्यू ब्लॉग में आप सबके लाइफ में स्वागत है, बहुत तगड़ा एकदम झाड़ के। अरे, चल, अही तो का समझ ना के भाई, पढ़ी से है। पेपर दिले देना, कितनी मरी हुई है, इतनी आंखें कितनी हुई है, तो सब के। ये हमारा चैनल है प्रतापगढ़ी के मोटू यूपी 72, आप सब सब्सक्राइब करें चैनल। बनवाई लेहन। हाँ। आज जब पूछत बाटी, "भैया, हमार रूमवा कवन है?" कहा तेहन, "एमे तोहार हिस्से नहीं आई है।" पूछे का? हाँ। निरहू। मतलब, कहन हिस्से नहीं आएंगे? कहन हिस्से नहीं है तोहार, आराम से बरामदा में रहा। अरे यार, इतनी बड़ी गद्दारी हुआ? एक गोधन का है, हाँ। एक मोटू का है, हाँ। एक ओकर दुकान है। मतलब, तू पैसा देता है आधे, यार, तोहार कोनो हिस्से नहीं? अरे भाई, तोका बतावत रहे ना, हमरे घर जौन आदत है ना, मेहरारू के जात ना खराब होत ना, कुछ कहा के ना आई। अब मोबाइल खातिर में कुछ रहे, पैसे ले खातिर और हिस्सा खातिर, भाई, ये में तोहार ना आई है, तू अंतई बनवाई ले है। अंतई बनवाई ले है? हाँ। तो फिर तू अंतहीन बनवाई ले ना। अंतहीन कहाँ से बनवाई यार, अंतहीन? अरे, कहाँ कहत हैं बनवावे के? अबे कतौ ना कहत आत गए, खेते में बतावत आत गए। हाँ। जब उनके दोनों बेटो बियाह होए, गोधन बियाह होए, मोटू बियाह होए, तब जाए तो सरवा हमके जमीन देंगी, तब कहूँ घर बनवाओ, तब जाए हमार बियाह होए। अरे भाई, मतलब पहले उनकर से बियाह हो जाए? हाँ, पहले उनकर से बियाह होए और ओकरे बाद लेंटर खातिर पैसे मांगे रहे, 50,000 रुपये कहा है, हमके चलो ठीक है, दे दे भाई। हाँ। फिर बाद में कहत हैं, तोका देब हम, जौन हो सके तौन दे देब भाई। अब बतावा तू, आपन दोनों बेटो बियाह करही, तब जाके हमका पैसे देही, तो कितना पैसे बचे? देखा, फंसा जी, जौन दे दिन यहाँ कितना दिन होगा, लगभग 1.5 लाख। अरे यार, बहुत दे दे पैसा, हम जोड़त ना है, भाई, बहुत पैसा दे दे बाटे। हाँ, तो अब चिंता, अब ठीक है, फंसबे करबे, आ जानते हैं। अरे, पहले बता दिनो ना, तो आगे से बताए बाटे। ए, तू तोका पहले पूछ ले चाहिए, तो हम कहे तब जाके पूछे है। अरे भाई। बात सुनो हमार, जहाँ कहा होए, वही चला जा, वही बनवाई ले। अब यार, तोका सही बताई, अब उनका सोच ना कहूँ ना मन कर, तो कहा बोले कहने, हाँ। अपने बेटवा बियाह फाटे, वो तुमसे पैसो ले ले, बस ये भाई, थोड़े पैसो बा। तब तू इतने चूतिया है, जौन पैसो उनका से दे दे, पैसो जिन दे, भैया, भैया। ठीक बाटे। ठीक बा? हाँ। देखा भाई, हम निरहू के समझावे। कहा भाई, 50,000 रुपये दे के भैया, सब देख हमारे ब्लॉग में कटा दिन बहुत मजा आए। हमार मम्मी बनी प्लीजिंग। और कहा, पैसो हम कहा दे दी भाई, लेकिन हमको रूमो ना चाहिए तो। अरे राजू, मजाक करत रहे इतना देर तो उसी ना। देखा भैया, हमरे हिसाब से तो ई तो भाई गलत बात है। गलत ना है राजू, देखा पहले बात गलत ना है, देखा पहले तू जितना मतलब एक ही जेत हाँ तोरे साथे, उतना केहू करे नहीं का जान ला। नहीं, बात सही। घर बनवाया, ई ते कहा था बेचारू कुल धन गिरवाए ना। गिरवाए कि नहीं? हाँ, गिरवाए, गिरवाए। गिरवाए ना, ओकरे बाद छह टाली है कि गिरवाए, एक टाली हम। तब फिर बतावा, ओकरे बाद रेतो सीमेंट दे वहीं कुछ। गिट्टी रेतो कुल हम गिरवा रहे यार। तब बतावा, जब बीम पड़ी है, अब लिंटर एक उहन कहा था 50,000 दा, ओकरे बाद जब कहा था हमार रूम कौन है, उसे कहा था भैया मैं तो आई, सही नहीं है। अरे इनकरे भौजी राजू मजाक की नहीं। हाँ, मजाक करे भैया इनसे। मजाक नाही, बताओ तो। मजाक करे। एक कमरा तोहार है राजू, आराम से रहा, ऊपर लग जाए, ऊपर एक कमरा हो जाए, दुई कमरा होई की। अरे हम कहा था अगर दुई कमरा होई, चला ठीक है, ओकर बात छोड़ा। ई शादी बियाह वाला मैटर केस कहा था, पहले मेरे दोनों बेटवा के।